का हो? कौनो फायदा हो जाए, कौनो बात करत रहा, बस सुना ना हमका। अरे नाही दादा, एक कंपनी के शेयर खरीदे रहे ना, वो हमारा बहुत बड़ा फायदा होए वाला है। कितना हो? करोड़ 2 करोड़। करोड़ 2 करोड़? हाँ। ला पनिया पिया। हाँ, लाओ पनिया पी। मिठाइया बर्फिया ना लाया दादा? अरे सारे, नहीं के तोहार करोड़ 2 करोड़ फायदा होता तो तुम 1 किलो उठा लाए हो क्या? हम वही सुन लें कि फायदा होता तो हम तो लाख के मिठाई बर्फी ले चले, तोहार फायदा बात तू लेके आया। अरे अब दादा रहा खवाई देते कहे रहा तो, मगर वह आए ना, अब जाए जाए। ये पनियो पियत आए, हम पैसा लागत है। एमा कौन पैसा लागत है पनिया मा? ये ऐसन ठंडा हो जात है, 20,000 के फ्रिज खरीदेन, और अब हर महीना बिजली के बिल ओके कम कम फ्रिज चलत ओके हो जा आवत हो 200-300 रुपया ओका भरित है, तो पैसा ना लागत है, फ्री में पी लेता है। पिया पानी हो जा हियां से। पैसा लाइट ना, ना दिमाग गरम है। कुल ना पी ले पनिया, हमहू पीबे पनिया, पैसा लागा है।